बात कइ लियो। अच्छा, अच्छा, समधिन का आए? हाँ मम्मी, लियो, सासू मम्मी से बात कइ लियो। हेलो, ले बिटिया, खाना खाइ ले। हाँ समधिन, और का होई रहा? बस कुछ नहीं समधिन, खाना पीना में जुटी रहा है। अरे बिटिया से बनवावा करब, काल का हमरे घरे आए वाली है, शादी बियाह हुए वाला है। हैं? अब तो बिटिया का जिम्मेदारी बनत है, फर्ज बनत है। नाही समधिन, ऐसी कौनो बात नहीं, बिटिया हमारी काम धंधा सब कई लिया था, तुम टेंशन न लिहो। हाँ सासू मम्मी जी, हम अउबे तो तोहार बहुत सेवा करब है, काम धंधा सब हम कई ले, टेंशन न लियो। अउबे तो तोहार गोड़ दबावा करब, हाथ दबावा करब, तुम्हार सेवा करा करब, नीक नीक खाना बनाए के दीन करब। अरे बिटिया, तुम्हारी बात सुन के तो हमारा जू गदगद होइगा, और का चाहिए हमका? यही तो तुम्हरे हियाँ रिश्ता करेन तुम्हरे साथे कि हमका यही बित्ते सुंदर सुशील गाँव वाली लड़की चाहिए। हमका जौने शहर वाली लड़की ना चाहिए कि हमरे घर में ना रहे। टेंशन ना लियो मम्मी, तुहार बहुत सेवा करब। चलो समधिन फिर, देखा बिटिया से हमारी बतलाए लिहा है, जौन है टेंशन ना लियो, सेवा पानी हमारी बिटिया बराबर ही करी। ठीक है समधिन, और सब बढ़िया है? हाँ हाँ समधिन बढ़िया है। चलो ठीक सासू मम्मी जी, प्रणाम। प्रणाम बिटिया। चलो खाए ले बिटिया खाना, अच्छा खाए ले। देखी जाए हमहू हरेरी पतेरी का। आजकल के बिटिहनी जैसन बियाह तय नहीं भवा, जैसन चलो हलो हलो शुरू कर देती हैं सासू मम्मी के लगे। महतारिन से कौनो मतलब ही नहीं रही जात है। अब तक खुश हाँ अम्मा, तुम्हारी पतवाह से बात कराई दी ना? हाँ बेटवा, अब तक खुश हइये है ना रे, हमारे हुए वाली पतवाह है, बात ना करी। खाए ले बेटवा, खाए ले, पकौड़ी बनावा रहा है। अब बस जल्दी से बियाह होई जाए तोर, बस समझा हम भरम जाल से छुट्टी पाई। पतवाह आवे, घर दुआर संभारे, सेवा पानी करे, अपन आराम से हमहू एक कोने बैठी। हाँ अम्मा, छुट्टी पउबे करी, जब बियाह होई जाई तब काहे टेंशनियात है, पतवाह ले अउबे तोहारी सेवा करी। बस बेटवा, यहाँ तो हम नहीं, कैसे न कैसे एक महीना जल्दी से बीते और तोर बियाह हुए। खैर, फोने पे खूब बतलात है पतोहिया कि सासू मम्मी तोहारी अउबे, सेवा करबे, पाँव दबउबे, नीक नीक खाना बनउबे, खवउबे तुमका। हाँ, तो फोने बतला तो करबे करी आए के। बस भगवान ही तना बनाए रखे दुई जन के जोड़ी। इतने संस्कार से बोलत है, हमका तो बड़ा नीक लागत है। एक महीने बाद। पतोहिया, ओ पतोहिया, लाया बच्ची नाश्ता पानी कुछ बनाए हुए तो। अब हमारी पतवाह आई गे ब्याही के, अब हमार समझो रसोइया दारी से छुट्टी मिली हमका। बहरवारी काम अपन खेती पाती देख लियावा करबे बस। लियो सासू मम्मी, ब्रेड खाए लियो, ब्रेड बनावा है तुम्हारी खातिर। अरे पतोहिया, ई ब्रेड व्रेड तो खैर खाई तो नहीं हम, मोटापा हमारा ऐसन चढ़ा रहा था, लेकिन तो दे रही तो खाई लई। और मम्मी अम्मी का फोन आवा? हाँ सासू मम्मी, मम्मी अम्मी का फोन आवा है, सब कहू ठीक है। चलो हमार बेटवा आवत आज कही, बेटवा देख खेती किसानी त अपन हम सब संभाल ले, तोर बप्पा हम मिलके, हियाँ कहूँ अपन ड्यूटी डाटी ढूंढ ले कर तुम, चारिन परिवार रहवा जाए साथे। सासू मम्मी, खाना में का बनाए ले, भुलाइन गेन ना पूछे का। हाँ पतोहिया, जौन तोहार मन करे, वैसे तो सबेरे सब्जी रोटी बनत है, संझा का दाल भात बनत है। तो ठीक है, सब्जी रोटी बनाए ली। काहे के सब्जी बनाए ली? सब्जी बिटिया वह है जौन है कि बैंगन आलू रखे हैं, वही बनाए लिया अपन, जौन है कि रसेदार थोड़ा बनाए लिया अपन, सबका हो जाई। ठीक है सासू मम्मी। हमारी पतोहिया बड़ी समझदार है, ये कई बार में देखो एकदम कहा सुनी गई। चलो ब्रेड खाए ले, वही के पसंद का नाश्ता आए। अरे वाह, अब त मलकिन छुट्टी पाइन ही अच्छे से। हाँ तो का करी, छुट्टी ना पाई? आखिर पतोहिया लाए न बेह के छुट्टी ना पावे खातिन कि काम धंधा करे खातिन? आओ आराम से तुमहू बैठा हुआ, देखा पतोहिया दई गई ब्रेड बनाए के। ई जैसे बनवा नहीं करत हुआ सब मार्केटन में यहाँ, बाजारे में यहाँ, वही तना बनाए के दई गए नाश्ता में। अरे तो तोहिका दई गए तो खाती नहीं, हमारी खातिन दूसर मंगवाई ले प्लेट। अरे नाही, ठीक है, पतोहिया दई गए, अब का बार बार परेशान करे का? हैं, रसोई में बचा हुआ है और ब्रेड ना बचा हुआ है, एम चलो दू ठैया पीस दई गए, एक पीस तुम खाई ली, एक पीस हम खाई ली। अब तब खुश हो, हैं? का तू रहे कि जल्दी से बेटवा के बियाह कर दे, बियाह कर दे, छुट्टी पाई। अब बढ़िया एक कोने खटिया लिहे बैठी रहवा करो। अरे बैठे का हुआ, बुढ़ाए थोड़े गए, आखिर बाहर का घास पतेरी हरहा चौवा चराए लावा करबे, बाहर का धंधा तो करिन लियावा करबे, भीतरे के यार पतोहिया हमार कर लियावा करी। चलो ठीक है, कहाँ गवा बेटौना? अरे देखो, अब बियाह शादी होई गवा, जिम्मेदारी समझे कह दियो, काम धंधा अपन ढूंढे ही है। जौन है कि बम्बई अम्बई जाए कौनो जरूरत नहीं, हिये रहे अपन, पतोहिया साथे रही अपन, सब जने साथे रहवा जाए। हाँ, कही त हमहू रहन कि जैसे सब लड़िका गाँव के हिये करत खात वही तना करो खा भैया, अब अकेली हो घर के। अब जौन है कि कहाँ जइहा, वहाँ जइहा तो फिर पतोहिया अकेले होई जाई। हाँ, तो वही तो। यह देखा आएगा तुम्हार बेटवा, समझाओ। बेटवा रे, हियाँ आ बाबू। का है अम्मा? बेटवा, हम का कही त रहन कि देख, शादी के पहले बम्बई में बहुत कमाई ली है, अब बियाह होई गवा है, ई घर का हा अकेले। अब हिये करू खा, चाहे जौन अपन काम धंधा करू, कहूँ पकड़ ले काम धंधा करू। तोर बप्पा हम खेती किसानी अपन सम्हारा करब, तोय अपन बाहर से कर लीन कर, थोड़ा बहुत खर्चा चला करी। आखिर पतोहिया हियाँ साथे रही, आ चले जइहे त फिर पतोहिया अकेले पर जाई, त हिये अपन करू खा। ए अम्मा, हमसे गाँवन के काम धंधा नहीं सपरत ही, हमका त भइया बम्बई में तुकात है। अब हम हियाँ बताओ, मजूरी धतूरी के अलावा कौनो काम है हियाँ? हम काव कर लई हियाँ? ए अम्मा, देख, शादी बियाह होई गवा, शादी खातिन तो हमका बम्बई से बोलवाए रहे। अब बियाह शादी होई गवा, अब हम चले जाई, अपन ड्यूटी पकड़ी जाए। हियाँ हमसे काम धंधा ना सपरी, हियाँ कौन कामे रहत है? हैं? कौनो काम है हियाँ? चले जा, अपन मजूरी धतूरी करी आ जाए, कमाए लाओ, ई सब काम हमसे नहीं सपरत है। हुआँ कंपनी में हियाँ बढ़िया काम धंधा करी त हुआँ अपन जौन है कि हमा अपन अच्छी तनख्वाह मिलत, हियाँ उतना पैसा तो सार नहीं मिलत है, हमका हियाँ काम धंधा नहीं करे का। लेकिन बेटवा, अबहिन नौ नौधा शादी भय, अबहिन इतनी जल्दी कैसे चले जइहे बाबू? तब का भा अम्मा, नई नौधा शादी भय, 10-15 दिन बियाहे के बाद ही रह ली ना, और का चाहिए? अब हम चले जाई, कुछ दिन बाद ही फिर आई जाबे। हम सोचित रहन कालिन परसों में हम तैयारी बनाए लई, टिकस कटाई लई। अरे बेटवा, फिर पतोहिया का हुआँ अकेले रही, अबहिन नई नौधा शादी भई? पतोहिया अकेले काहे कहिया, तुम्हरे पंचन के साथे रही, अपन करी खाई, आ फिर आई जावा करबे महीना खाड़ में घूमे घामे। ब्याही धर के हमका अपने महतारी बाप खातिन लायो कि अपनी खातिन लायो? अरे सुनीता, कही भी ती बात कही रही तुम? अबे तक्का तो तुम अच्छे से बोलतू बतलातू रही 10-15 दिन से, जब से बियाह भवा है, आजे अचानक है का होई गवा है? चाहे जौन औरत होई, सबे यही तरह बोली, हैं? 10-15 दिन बनाई खवाई दीना सबका। अब तुम अगर बम्बई का तैयारी बनाए है, तो हमहू का लइके चला, हम थोड़े अकेले रहबई, हम तुम्हरे साथे जहाँ रहियो हुआँ रहबई। समझे कोशिश करो यार, हमें साथे कैसे रहिहो, हैं? अब हियाँ रहे के परी तुमका, महतारी बाप आही हमार, इनके सेवा करो, रहो, करो, खाओ, महीना महीना खाड़ में हम आई जावा करबई। हमका कहू से मतलब नहीं तोहरे महतारी बाप हुन से, इतने दिन बनाए खवाए दीना बहुत हुआ है, ठीक है? ब्याही धर के तुम्हरे साथे तुम्हरी खातिन आयन कि तुम्हरी महतारी बाप का सेवा करे खातिन आयन? देख लिहे बेटौना का बाप, जब इके बियाह नहीं भवा रहे, तब फोने पे यहाँ बड़ा बतलात रही, कहत रही, "सासू अम्मा तुहार ग्वाड़ दबउबे, सासू मम्मी तुहार सेवा करबे, तुमका नीक नीक खाना बनाए के दियाबे।" आज का 15 ही दिन बनाई खवाई, देख कही भी बतलात है। वही तो हमहू सोचित है। अरे आजकल के पतवाहे ई सास ससुर के बारे में तो बिल्कुल सोचे ही नहीं चाहती हैं। अबहिन एक थप्पड़ मारा, तोहार दिमाग सही होइ जाई, ठीक है? नहीं ज्यादा बैलप्पन ना आवे तोहारे। अबहिन बियाहे के तुम्हरे 15 दिन भई, अबहिन लात घूंसा हमार चले लगी हैं। दिमाग ना खराब करो। महतारी बाप के बारे में ई बीती बोली रही, बियाह शादी करके आई घरे सेवा ना करी हम। ए बेटवा, अगर पतवैया के एक्को थप्पड़ मारे, तो हम तोहिका छाड़ब ना, हम तोहिका थप्पड़े थप्पड़ पीटब अबहिन। अबहिन नई नौधा बियाह शादी भवा है, थप्पड़ मारे के बात कहि दिहे, हैं? यहाँ सहूर संस्कार सिखावा है तोहिका। तो का करी अम्मा, देख नहीं लेतू कही भी तो बतलात है, हैं? एका तुम पंचे से कौनो मतलब है नहीं न, तना तना शादी बियाह में पैसा कौड़ी लगायो है, हैं? बेच धर के लावा गा है, ई हमरे साथे साथे हम जहाँ रहबे जहन्नुम में रही हैं, हैं? इतना बड़ा घर दुआर, ई घर की अकेली हैं, घर दुआर न संभरी हैं। कौनो बात नहीं बेटवा, हैं? जरूरी थोड़े कि जौन है कि सबे जौन है पतवाहे घर दुआर संभारे, सास ससुर का संभारे। अगर जाए कहत है पतोहिया तब लइके जाओ, तोहार जिम्मेदारी बनत है बियाह शादी करे वही के साथे, सात वचन लिहा, सात फेरे निभाओ, ठीक है? टिकस करायो तो हमारा टिकस कराए लिहो, हम यहाँ अकेले न रहबे। हम तो सोचा रहे कि चला अपन बम्बई में यहाँ रहबे, अपन महीना महीना खाड़ में यहाँ अपन तनख्वाह मिला करी, लइके लौट आवा करबे, मुलाकाती होइ जावा करी सबसे, आ तो महतारी बाप का सेवा करियो। आ हियाँ कुछ अलग ही निके अढ़ाई चौर चूरी रही। हम कुछ नहीं जानित। हाँ, लइके जा, बिल्कुल लइके जा पतोहिया कहिया भाई, बियाह शादी करे जिम्मेदारी नहीं निभावे कहीं, हियाँ का घर दुआर का टेंशन ना ले, हियाँ हम संभारे का हइये है ना। चलो ठीक है, टिकट कराई ले, अबे तैयारी बनाओ। देख लिहे बेटवना के बाबूजी। गाँव देखी, सब देख ली ना, सुन ली ना है। हम तो सोचित रहन चलो पतोहिया का बियाह होई जाए, बेटवा से कहि दिया हियाँ ड्यूटी डाटी करब, हियाँ रहा, अपन साथे मिले सब रहा जाई। आजकल के पतवाहे सब घर छिन्न भिन्न कर देती हैं उतई। ना तो बेटवा के समझाए सकती, ना खुदे समझदारी देखाए सकती हैं। का बेटवा से हमरे नहीं कह सकती रही कि हियाँ रहो करो खाओ, हमहू साथे रही, लेकिन साथे जाए का राजी हैं। अब हम पंचे नहीं देखाइत है, करे करे हम पंचे इतनी प्रॉपर्टी बनाए बनाए मर रहनी है पंचे खातिर। अब आज का बताओ फिर अकेले रहन, ई बियाह करे कौन फायदा करवाए? सोचित रहन चला बियाह होई गवा है, अपन जौन है सेवा पानी करी पतोहिया आई जाई तो। चलो का करिहो फिर, अब यह चलिन रहा जमाना। आजकल को महतारी बाप का यहाँ जौन है कि पतोहे देखा ही नहीं चाहती सास ससुर का यहाँ, बस अपने से मतलब रखती। चलो अच्छा नाश्ता कर लियो, टेंशन ना लियो, जइहें तो जाए, का करिहो फिर वही की खातिर, जबरदस्ती थोड़े रोक सकतू है। आजकल तो सरकारों का यह कहना है कि जबरदस्ती पतवाहन का यहाँ कहूँ नहीं रख सकतू, जहाँ उनका मन करी विचार करी हुए रही हैं। नाश्ता पानी का कर लई, हमरे तो भूख है सब हरी गई। हाँ मम्मी बोलो। कही तरन बिटिया, का करतू है? अरे मम्मी। में बनाए थे मम्मी। सोचित रहन पूड़ी सब्जी अब्जी बनाए लई, पैक कर लई। अच्छा बिटिया, बतउबा नहीं भई, सासू मम्मी तुम्हरी जाए दे रही? आ जाए दिया है ना तो जाए दिया है। का हुआ उनके कहे से काऊ चली? हैं? अरे बियाह करेन अपने मनई के साथे कि सासू मम्मी के साथे बियाह करेन? जाबे हइये, जहाँ हमार मनसेधू रही हुआँ हम रहबै। आखिर जहाँ मनसवा रही हुआँ तो रहबै नहीं ना, उधर शादी भई छाड़ के भी चले जइहें तो हुआँ का हम जौन है कि अकेले रहबै हियाँ? अच्छा मम्मी ठीक है, हम फोन रखी थई, काम कई लई, कपड़ा पड़ा पैक करे का है। जब बम्बई से लौट के अउबै तो तुमसे मिले अउबै फिर। आज हम इतना खुश हन बताए नहीं सकी थई। पहली बार सपना के नगरी देखबै बम्बई। हमार बड़ा ख्वाब रहा, यही खातिर तो हम बियाह करेन कि बढ़िया बम्बई में ही रहबै। बता भला, बियाहे के पहिले पतोहें बात करती तो आस का सासुन का गदगद कर देती। कहिहें सासू मम्मी हम बहुत सेवा करबै तुहारी। और उनके मन मा कुछ दूसरे ही चला करत है। पतोहिया सब तैयारी बनाए ली है। अरे सासू मम्मी आप बैठा आए, देख लियो, बैठ जाओ, कही तरह ना खवाई पियाई दे तो हम कपड़ा लत्ता धरी उठाई। सासू मम्मी का बताई, हम बड़ी खुश हैं आज। पहली बार जौन है अपन सपनन की नगरी देखब। बचपनन से हमार सपना रहा कि बम्बई में ही रहे का। अब मनिहा ना सासू मम्मी, यही खातिर तो हम बियाह करा है तोहरे बेटवा से कि बम्बई में रहे का मिली। तब बिटिया जौन बतलातू रही बियाहे के पहिले कि सासू मम्मी तोहार सेवा करबै, तुमका नीक नीक बनाए के खवउबै, तो उ का सब झूठी आए रहा? अब का सासू मम्मी बतलाए में का लागत है? चल अच्छा बिटिया, तैयारी कर लिया तुम। का बताई, हमार तो माँ करेज फाट जात है। हमार बेटवा चला जाई, हमार पतोहिया चली जाई, फिर से हमका दुई मनई टुटुर उटुर रहे का परी। पतोहिया कहिया तो तिनको किंचो नहीं जानी परत है, का करी, हमार तो करेज बैठा जात है। कहाँ गई सुनीता? कपड़ा लत्ता धरी उठाए लिया, शाम का ट्रेन है। अरे तुम टेंशन ना लिया, हम सब तैयारी बनाएन, बस हम कहा खाना बनाए दई, बस फटाफट फिर तैयारी बनाई। ठीक है। हे बेटवा, हिये कहूँ काम धंधा ढूंढ लेती। अब बता भला, ई घर के अकेले बेटवा, जौन है कि चला जइहे तो फिर कैसे का होई, समझे में नहीं आवत है। तोर बाप बोलत कुछ नहीं, लेकिन मन ही मन बहुत उदास है। अब काव करी अम्मा, हियाँ कहाँ काम धंधा धरा है? हैं? काव करी हम मंजूरी धतूरी इतना पढ़ाई लिखाई करके करबै? वहाँ कंपनी में यहाँ हमका मैनेजर बनाए हैं। सासू मम्मी तुमहू, जौन इंसान हुआँ कंपनी में यहाँ बम्बई मैनेजर बना पा रहा, का हुआँ हियाँ मंजूरी धतूरी करे? आ गाँवन में यहाँ कौन काम है यही है? नहीं बेटवा, तुम जाओ, हियाँ का टेंशन रहे दियो, हियाँ अपन सब होवा करी। ठीक बप्पा अम्मा, होरे टेंशन ना लिहो, आ जौन है महीना महीना में यहाँ खर्चा वर्चा भेजवाई द्यावा करबै। ठीक है बाबू, कौनो बात नहीं ना। हम जानित है बेटौना का बाप अंदर है अंदर वही मइहाँ केतना दुखी परेशान है, लेकिन कहूँ का देखावा नहीं चाहत है। हे बेटवा, ध्यान रखे बेटवा, ठीक है? जैसन पहुँच जाया फोन करिया, खाए पी लिया रत्ता मइहाँ। हाँ अम्मा, हम नान का लड़िका थ्वारे आहिन, खाए पी लियाबै। सासू मम्मी, आप परेशान काहे होतू हैं? अरे, वी अब अकेले नहीं ना, अब उनके शादी बियाह होइगा, उनके मेहरिया उनके साथे है। अब तुमका टेंशन लिए कौनो जरूरत नहीं सासू मम्मी। अब हम खुद अपने मनई का ध्यान रखे खातिर नहीं आए गए। हाँ पतोहिया, उ तो बात है, लेकिन हम महतारी आहिन जू नहीं मानत है। ए जी, चलो नहीं ट्रेन छूट जाई। अच्छा अम्मा, अब हम निकरे दे हमका, नहीं तो फिर ट्रेन छूट ही जाई। जा बेटवा जाओ, टेम समेत निकरो, नहीं ट्रेन छूट ही जाई तो कौन फायदा फिर। जाओ, जाए दे, रहाए दे, पकड़े खड़ी है, जाए दे बेटवा, कहिया राजी खुशी से विदा करो। जा बेटवा जा, हमार दुई जनन के आशीर्वाद तोहरे दुई जन के साथे रही, कमाओ खाओ खुश रहो जहाँ रहो। ए जी, चल तो नहीं ना, अब पहिनन से पाँव छुई के खड़ी हन, का जनी काई खड़े हैं। चली था अम्मा बप्पा, अपन दुई जने ध्यान रखियो। ए बेटवा, जाए के बेरी न रोआ, नहीं हमारे आंसू निकल आई है। यही खातिर अपने आप का हम कंट्रोल रखे हैं। न रोआ बेटवा, जाए के बेरी न रोआ। अम्मा अपन ध्यान रखियो, दवाई वाई टेम से लई लेन करियो। का जनी का जाए के बेरी रोआवे लागे, जाए के बेरी सासू मम्मी और रोवती हैं। चलो सुनीता। ठीक है सासू मम्मी, बाय। अरे सुनो, टेंशन ना लियो, आई जाए बेटवा महीना दुई महीना में, यहाँ का हुआँ बैठे ही रही। का करी जी, कैसे टेंशन ना लई? सोचा रहे बम्बई से बोलाई लीना रहे कि चलो बियाह शादी करबे, हमार अकेल बेटवा हिये रही दुलहिन लइके। अपना चला गा, दुलहिनी चली गए, हमार घर फिर सूना सूना होइगा। अब चली ठोंकी खाई अकेले दुई जने, फिर से वही तरह का वही तरह घर रही गवा। अरे कम से कम पतोहिए रुकी जाते तो हमार घर तो थोड़ा भरा रहतई। वह चली गई है, बियाह करके लाई रहा है मोटकाऊ कि जौन है कि पतोहिया हमार सेवा करी, हमका छुट्टी मिली गई। बस 15 दिन के मेहमान रही। चलो अब हमका समझावे के परी के महतारी का। बलम साइकिलिया से आवत हुइहैं। मोटका बच्ची। आ, आ, बैठा बाकी सेवरे के महतारी, और बढ़िया है सब? बढ़िया बहिनी, कहित रहन कि धान वान कटवावे के हुआ तो बताया तई। आखिर दूसरे के नौनी पर का काटे के तो तोहरिन काटी लई त। कि तुम्हारी पतवाह आ गए, अब की तो कहा तुमहिन पतवाह मिलके काटि लियो। कहाँ बच्ची हमारी पतवाह आइ गए, पतवाह आइ के चली गए जहाँ का जाए का रहा। कहाँ का चली गए बच्ची? अरे बहिनी, आजकल के पतवाहन के हाल ना पूछा। 15 दिन भई बियाहे के, हमार बेटवा जाए लाग बम्बई, वहाँ पिछुआए के चल देहिसि। अब बहिनी का बताई, मनिहा ना, एक्कई दिन हमार बेटौना फोन करके बताइस कि अम्मा हम पहुँच गए ठीक ठाक। वही के बाद आज एक महीना भिनसार होइगा बहिनी, ना तो हमार बेटवा फोन करे हाल चाल लिए, ना तो हमार पतोहिया। अब जैसे गाँव ना याद आई, जिंदगी भर बम्बई में बीती जाए बहिनी। अरे बहिनी, यह हाल तो सबके घर मा है। हमरिन पतोहिया जब से चली गए बेटौने हमार हाल चाल चाहे जवन लिए, पतोहिया बिल्कुल नहीं लिया था हाल चाल। का बताई बहिनी, घर घर के वह लीला। हमरे बेटौना के बाप तो बहुत गुस्सात है, कहत हियाँ तो हियाँ बैठे ना दिया दुआरी। मुला का करी बहिनी, अब कैसे कही, हमार बेटवा पतोह ही, बेटवा है। अब कहि देई तो बेटौना गुस्साबो करे, उबो न करे मारे गुस्सा। हमरन जू नहीं मानत बहिनी तो कॉल कर लईत अपनी तरफ से। हाँ बहिनी, वह हाल सबके। हाँ, नहीं बड़े शौक से बियाह कई के लइके बहिनी कि चलो अब तो छुट्टी पाएन भरम जाल से, का आया है बासन घिसित लिहे बैठी, का करी। काट लिहा बहिनी, पतवाह तो चली गए कहाँ, अकेले काट भी नहीं पउबे, काटे के परबे करी, जन मंजूरन से कटावे के परबे करी। चला बहिनी, हम कहा पूछ लेई, अगर कटवावे के होए तो फिर हमहिन खाली रहेन, कटवाई लेई। हाँ बहिनी, कटवाई लिए तो अच्छी नी बात है, जन मंजूर तो करबे करी तो। लया हमका खाना वाना निखारी दे। का है बेटवा के बाप, काहे गुस्सानी है? गुस्साई ना तो काव करी, तुमहिन बताओ हमका। आज एक महीना भिनसार होइगा, बेटवा हमार हाल चाल लिहिसी आज तक का कि बप्पा कसा हवा कसा नहीं? आज हमरे लगे फोन कर रहा जब जरूरत परी तब। ए जी, का होई गवा है? सब ठीक ठाक तो है? हमार जू बड़ा घबरात है। सरऊ का जब से गए, जब से आज तक का बाप से बात करी नहीं है, आय? ना तो एको बार पतवाह तुम्हार तुमसे हाल चाल पूछिसी, आय? अब मुसीबत ही परी तब घर आए रहे। हे जी, बताओ का भवा हमरे बेटवा पतोहिया, सब ठीक तो है? तबीयत खराब है। का नाम है कि बताइन है डॉक्टर कि जौन है कि ऑपरेशन करे परी, पित्त की थैली मइहाँ जौन है पथरी है, अब ओहिमा लागी रुपया। अब इनके लगे रुपया जौन कमात ही उड़ाए खाए डारिन, बनत रहे कि हम मैनेजर हन हुआँ के रे। अब हियाँ का काम धंधा करी, बम्बई मइहाँ तना पढ़ाई लिखाई याने करे हन, मैनेजर वनेजर का काम करी थई। अब जौन है 1 रुपया आज का नहीं उनके जेबे मइहाँ कि भला ऑपरेशन कराए लिए, दवाई कराए लिए। बप्पा के माथे, अम्मा के माथे आए रहे घरे। अब जब मुसीबत परी तब घर दुआर याद आएगा, अबे तक का घर दुआर याद नहीं आवत रहा। ए जी, कुछ ना कहा, हमरे बेटवा का तबीयत खराब है, बस आए जाए जल्दी से, चाहे हमका अपन गहना गुरिया बेचे के पड़े, बस हमारे बेटवा ठीक होई जाए। हमरे बेटवा कुछ ना कहे, वही के ऐसन तबीयत खराब है, होई है आपन आही लड़िका आही, गलती तो सबसे होत है। अरे वह तो हमहू कहित कि अबे तक का महतारी बाप का ख्याल नहीं आवत रहा है। अभी नानी फोन कर रही हुआँ से कि पापा जी थोड़ा पैसे की व्यवस्था कर लेना, और जौन है कि तबीयत खराब है और ऑपरेशन कराना है पापा जी, बहुत परेशान हूँ मैं। अबे तक का नहीं पापा जी देखान रहा है। होई है का करिहा बड़कऊ, देखो लड़िका आही, अपनेन से गलती होत, अपनेन से क्षमा करी जात है। आय, आजकल सबके घरे वह हाल है। पतोह बेटवा कहाँ सुनत है महतारी बाप का, उतै तो पतोह निकल लेती है, फिर महतारी बाप से सेवा पानी से कौनो मतलब नहीं रहत है। कुछ दिन बाद। हे बेटवा, परेशान काहे होत है? अब नीक होई जइहै बेटवा रे, अब रोआव ना, देखा ऑपरेशन होई गवा है, अब तो खतरा नहीं न कौनो बेटवा, रोआव ना, परेशान ना हो। देखा हम गोड़न में तेल लगाए देते अपने बाबू के। अरे अम्मा, यही की खातिर नहीं रोइत है, नीकी तब हम होई नहीं गए हैं अम्मा। तो फिर कौन परेशानी है बता हमका, सेवा तो कई रहन बेटवा। हे अम्मा, हमका अपनी गलती पर बहुत पछतावा है। का करी अम्मा, जौने दिन से गयन है आज तक का, का करी अम्मा, हम बहुत पछताए रहेन, हम तो कुछ कहा लाग के नहीं। जब से चले गयन रहे, फोन फान तक का नहीं करित रहन, हाल चाल नहीं लेत रहन। आ जब परी हमरे ऊपर इतना मुसीबत टूटी परी, तो फिर महतारिन बाप का याद ही आई है। अम्मा, होइ सके तो माफ कर दिया हमका। नहीं बेटवा, ई बित कही बित बुआला था, कौनो बात नहीं बाबू। अउ का बेटवा, न त अपने बप्पा का हाल चाल लियात रहे, न तुहार दुलहिन लियात रही, न तुम लियात रहे। हैं? ए बेटवा, एक बात याद रखियो, बाहर मनई देसा परदेसा कमात जरूर है, लेकिन घर का घरे होत है। महतारी बाप महतारिन बाप होत है बेटवा, चाहे जितना तुम कमाई लियो, बिना महतारी बाप के आशीर्वाद के कुछ होइ सकत है? हैं? जब उन्हीं का ना ध्यान रखियो, ख्याल करियो, तो आगे कैसे तुम भविष्य में पार लगिहो? हैं? महतारिन बाप का भूल जावा जात है। सासू मम्मी जी, ससुर जी, माफ कर दिया, हमहू बहुत बड़ी गलती करा है। हियाँ से गएन तो भुलाइन गएन कि हमार सास ससुर हमारा कुछ फर्ज बनत है, ना तो आप लोगन के सेवा करा है, ना तो बातचीत करा। सबसे बड़ी गलती तो हमहिन करा है, ना तो आपके बेटवा का समझाए पावा है। कहू का माफी मांगे के जरूरत नहीं, बस एक चीज याद रखो, देखो शादी ब्याह होत है, सास ससुर का समय समय सेवा करे के चाही, पति के साथ रहे के चाही, मनई का ध्यान रखे के चाही, सास ससुर का सेवा करे के चाही। एक एक साथे शादी नहीं होत है कि बस पतिन के साथे शादी हुआ। शादी का मतलब है दुई परिवार का बंधन बंध जात है, सबका टाइम टाइम पर सबका ख्याल रखे के चाहिए। चलो ना मनई सेवा पानी करी पावे तो कम से कम मनई बात बतकही त अत्ती दूर से कर ली। आजकल की पतोहा है कि चली जाती दिल्ली बम्बई तो सास ससुर का, जेठ जेठानी, नंद नंदोई कहाँ को है, सब भुलाई जाती, अपने अपन रंगन में मस्त रहती हैं। कहा तो फोन करिहैं, हाल चाल लिहैं, नहीं तो ना। सासू मम्मी, हमका माफ कर दिया। सबसे बड़ी गलती, सबसे बड़ी गुनाहगार तो हमहिन रहन कि आपके बेटवा का आपसे दूर कर दीन है। हम तो जाना दूरी होइन गएन रहे। जब मुसीबत परी तो आपे लोग काम आए, बहरवारी केहू ना काम आवा। हाथ पैर सबके जोड़ा कि भैया थोड़ा बहुत रुपया दियो और जौन ऑपरेशन करावे का, कहू ना सुना, तब लेके भागा हियाँ का। अगर आप लोग ना होतू तो आज हमरे मनसवा का जान खतरे में रही। हे पतोहिया, कैसे बात करत है? आए, तुहार मनसवा आए तो हमार बेटवा तो आए। फिर दोबारा ऐसे बात ना करे, हाँ। अरे मुसीबत में अपने काम आवत है बिटिया। सासू मम्मी, आप तो बिटिया माने, लेकिन हम आपका मम्मी नहीं मानी पाएन, यह सबसे बड़ी कमी रही। हम सासू को सासु न मानी के रही गएन। हमका माफ कर दियो सासू मम्मी। अब आज के बाद वादा करी थे, प्रॉमिस करी थे, अब हमका बम्बई में नहीं रहे का। हमका आप लोगन के साथे रहे का, हिये कमाए का, हिये खाए का, हिये रहे का। चाहे जस अपने खेती पाती में करके खाए और चाहे जस खाए, हिये आप लोगन के सेवा करे का, आप लोगन के साथे रहे का। हाँ अम्मा, माफ कर दियो। अब की दिल से सुनीता माफी मांगी रही है, माफ कर दियो। ठीक है, माफ कर दीना है, अपने बच्चन का का माफ करे। देख लिया बहिनी होरी, आजकल घरन में यह होत है, बियाह होत है, पतोह चल देती, फिर ना सास ससुर उनका दिखाई दिए, ना तो घर परिवार, बस मनइन मनई दिखाई दिया था, लेकिन जब मुसीबत विपत्ति परत तब फिर सास ससुर याद आवत ही। आप लोगन का ये स्टोरी कैसी लगी, आप लोग जरूर कमेंट करके बतावत जाए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए भाई, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। तब तक के लिए बहिनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।